जिज्जी, और बताओ हाल चाल कैसे है? ठीक है बहिनी हाल चाल, हम कहेन ला फोन मिलाई बताई देई बहिनी के यहाँ आज लेके आए हैं एक जोड़ पायल। आय बहिनी, पायल लेके आई हुआ, बड़ा महंगा रहा हुआ पायलवा तो। हाँ बहिनी लायन, हम कहेन जाई ले आई, बियाह गवन ठना है, कहाँ तक जाके मांग के पहिने। अरे कपड़ा लत्ता हुआ तो मांगी टांग लिया कराई। और हिया बहिनी चीज जेवर लेके जाओ केहू के मांग मांगी के, तब जीव के फांसी लाग रहत है। तब जीजी उ तो हइये है। हाँ, अरे आपन नैहरा बहाय जाए तो जीव का संतोख होइ जाए, रोई गाई संतोख कइ लियो। हुआ ले बहिनी हेराई बहाय जाए, रोइबो गाइब करो, आ दुनियन बनवाई दियाबो करो। और हिया देखो हेरा बदियन कहिया हमारी एक तोलक ना 100 तोलक रहा। हाँ, तू ना बनवाई, पहिलवा कहत रही बनवावे कहीं, हाँ? का बताई जिज्जी, जवन मेर हमार जीव जरा है ना कि हमहिन जानित है, ये घर से हमार जीव इतना कचान है। का भवा, काहे? अरे जिज्जी, वह वाला हाल है ना, रूख न बिरूख जहाँ रड़वई पुनीत। अब यह हाल है, आपन मर्द कहे सुनम रहे बहिनी आए, देख ली केहू हईन वईन तो नाही। बड़की बच्ची, ओए अम्मा, केहू है के नाही? केहू नाही जिज्जी। आपन मर्द जब कहे सुने में रहत है ना, तो अपनो हाथ गोड़ पसरत है, और जब नाय रहत है कहे सुने में, तब यह हाल हुअत है। अरे का बताई, कहन कि हम्मे खातिर एक ठो साड़ी लइ दे, एक ठो ब्लाउज, और तनिका हमरा बहिनिया का दिए कहिया कउनो चीज जेवर लइ दियो। अब हमहूँ खातिर कुछ बनवा ले ना, त जाबे ऐसे नंगे हथवा गड़वा लइके, त केह के नौआ रोशन हुई, तुहरे दहिजरी पुतऊ नौआ रोशन हुई। जिज्जी ऐसे हम पगलवा निहार बौरावा करेन, बौरावा करेन। एक जबानी मर्द नाई कहिस कि हाँ ठीक है, मनई नाई, दुश्मन नाई, तुहे खातिर हम बनवाई देबे। अरे तब कैसे बनवाई दिए, कैसे बनवाई दिए? अरे महतारी और बहिन जब पेचवा भिड़िया रहत हई है, यही से नी तोहार कहवा नाई मनते है। राम जाने जीजी, जब हमार करमवै झंड है, ये नाई तो नीक सुख ये अबहीं तक रहत रहे, बोलत रहे, बतवात रहे, कुल कुल करत रहे, कुल चीज लाए लाए दियत रहे। आज 8-10 साल से ये जवन मेर हमें भूजे हैं कि जने जवाब नाई। अरे तब वैसे तू हइये यू। अरे मेहरारू है मने काय, तोहार हक बनत है मांगे कहीं हाँ। तू ना मांगबो तो केहू दूसर मेहरारू मांगी है का? तू कह दियो, यही मेर ना कहा हमें चाही, कह दियो हमें चाही तो चाही यही मेर सामान हमें, हाँ। ना तो रोई रोई कहबा तो कहूँ ना सुनी है तोहार। हम तो जे एक चक्कर कह दीत है तो हालत खराब होइ जात है सबके। जिज्जी हो, हम नाय कह पाइत है यही मेर के। सोचित है आया है नहाए खाए, तनी भर जुड़ाई लिए, तनी भर खाए पी लिए कुछ। अब यही मैया हम कोनो बात खोल के बैठी है, दुनिया महाभारत अब होइ जाए। तब बहिनी डरा जिंदगी भर केहू का करे तब। हे भाभी, ठीक है जिज्जी, रखित है, आए गए ना। ठीक ठीक बहिनी। का हो, बनाए नाई कुछ अबहीं तक का, तो फोनवे में बिजी हो, एकदम डीएम कलेक्टर भई हो। आए बनाई तो बाटे, और कौन मेर के बनाई? अब हथवा गोड़वा आपन लगाई देई के तो। बड़ा तड़क गरज के बोलत ही हो, नैहरे बतुआत रही का? काहे नैहरवा बतुआबे तब भाई तड़क गरज पइबे? वही वाले हमें सिखवत भरावत है, और हमरे बोले सहूर नाई है का? हे फलाने मेहरारू, ज्यादा तो हमसे जबान लड़ाई ना बताए दीथे, हाँ, ना तो हम भर बुरा केहू हुआ ही ना। तो का ना करबो अम्मा हमार तू, हैं? तू का ना करबो? तड़क गरज के बोलबे तो। कौन की हमार तू सेवा बर्दाश्त करती कि कौन तू हमें कपड़ा लत्ता खरीद के दियती हो, चीज जेवर खरीद के दियती हो कि हमार वहाँ ना करबो? अरे तब्बो नहीं करते हो, अब्बो ना करबो। बड़ा ज्ञान मंतर मिला है, बड़ा ज्ञान मंतर मिला है। अरे अबहीं तक छोट छोट मिलत रहा, अब लागत है पूरा गठरिये पाए हो अब सी। हाँ, पाया तो हइये हन, पाया तो हइये हन, सब तोहरे सबके गुना हुआ, यार केहू के ना हुआ। या देखत नैहरा बियाह ठना है, कही तो हमें एक ठो पायल बनवा दियो, और वजी ना हुआ तो बनवावे की बनवाए दे, खाली ललका का खाली खनवा और पनिया नीक लागत है, सेवा बरदसवा बस। रुक जाओ तहार, रुक जाओ तहार, यहाँ बताई थे, वह फलाने। हाँ, हाँ, जाओ फलाने हमार कुछ कही ना पइहैं, तू फलाने ना धमाके का बला लेबो तो हमार कुछ ना कही पइहैं। तहार करा तो वही में जाई कि जिसको चाही। आई है, हमें धमकी दिए आई हैं। जाओ देखी जवन करावे के तो हमार कराई लियो। वही हाथ से निकरी ही ना भैया, तू उन्हें जानो ना। अरे उन्हें हम जानी थे, जाही तो दिना भर घरा मैया हम ही, तो जानत तू हो। अरे अम्मा कही तो झगड़ा का चाहे ना करा करो, बोल दे तो सही लिया करो, तुहिन सही लिया करो, तो घर मा बनी बनाई इज्जत बनी रह जाए। या का काम करो भैया, मेहरारू का गुलाम तू बने पाइबो, और तू बनाओ, और हम्मे ई नाई करे के बात है, जानियो। अरे देख भाई, दुई रोटी बनाई दे हैं और ना देख भाई ना दे हैं, लेकिन इतना हम गुलामी ना कर पाइबे। भगवान भाई मेरे हाथ गोड़ दिहा है। जब जब इनके नैहर से फोन आवत है, तब तब ये जलवा बिखेरत हिन। आ न जानी कौन भतारी काटी मिलाई के पनकाई देत है इनका। ये नाई जनती है न अपने घर का स्थिति कौनो। हाँ, हाँ, भिड़ाई दियो, भिड़ाई दियो, जवन भिड़ाई पाओ तवन भिड़ाई दियो। हम डेराए वाली नाई हन, बहुत डेराने हैं आज तक के हम तुम्हें सबका। इन्हों सब मेहरारू मर्द हुए बिना परेशान नहीं है दादा। अरे जब बढ़नी में बंधन ना रहा त का खातिर बियाह कइके लेके चला आए रहा हमार, ना लौटे उते। कहूँ मनते हो तो भला अपन हम जीव भर जिए तो पौतन, तोहरे सबके घरे परि गन है, तब से लागत हमार जिंदगी नरक होइ गवा है। चली जाओ दूसरे के चली जाओ रहा, जो एक दफा तुम्हें के रोकी तब तू कहो। चली जाबे करबे जो यही गुना रही तहार सब कहता। चुप रहबो कि ना चुप रहबो ललका? तोरा बड़ा बात ये आवे लाग है। नाय बोली थे तब तक नाय बोली थे, उठाए तो दहिया काट डरत हर बता दी थे, हाँ। का करबो ना मरबो तो, जिंदगी भर यही कर्यो और यही करबो। करवाई ना जिंदगी भर सभे यही कुल। अरे हाँ, हाँ, कहो ना दादा, जितना हम सब तुहे मरवाएन हो, उतना केउ दूसर थोड़ी ना मरवावा हो भाई। दादा मार मार के, मार मार के हमें धुस करवाई दी हुआ है भाई परसोइया। अब तुम बोला बिना मरी हो। नाही तो बिन नहीं देखा, या हमार सबके आरती उतरवावत ही ना, मरवावत नाही ना हमें सब का तब। देख रहा खाना, देखो तो भारू है जाता है खाना। आई नहीं बल्कि नीक बनाए। एक बार नहीं हजार बार कहा तो लोग दलिद्दर है, दलिद्दर तो रहे सब यहाँ हो। दादा जैसे हमारे नैहरे कुछ ठंड बजी जाता है, तैसे झगड़ा कटाई शुरू हो जाता भाई कि कुछ दिए लिए ना पड़ा इन है। हमार सही बताए थे, जीव ऊ गवा कचाए, हम घर दुआर छोड़ के चला जाब तोहरे तीन चार जन के चक्कर में, बताए दी थे, हाँ। चला जाते ना, हमें तोहरा रहे और ना रहे कौन फर्क पड़ता है? अरे ना रहो भला सुख से रहबे तो, रहबो तो वैसे हमें भूजे खाए रहबो। बहुत होई गला ललका तहार, अब हमरे रिस लागे जात है। लगता ही नहीं आज तक कम लाग तोहरा रिस कि आज न लागी। समझाई देव अम्मा अभी नहीं। कमन भतारी काटी हमें समझाई? क्या समझाई ते का हमरा समझाई दिया भाई? देख ले भैया, देख ले इनका जबान, इन्हें समझावे लायक ही नहीं है। रुकी जाओ तू तनिक भर। लियो तू जबान लड़ाओ कस के। मारिन मार के त हमें जीतत है और का करबो? त का कत्ती करम करती कि मारी जाओ? कुछ कहन होई देवावे के है तो देवाई ना पाइन होई है, खाली मारे बल पर जीतत है हमें बस। तू मेहरारू है का, तू हम्मे जबान लड़ावत ही आय? तू हम्मे जुआरत ना है रेंच चौभार। जाओ, अच्छा जाओ हियाँ सनी, यहाँ खड़ी होकर जबान ना लड़ाओ। ना कहूँ जाब, ना कहूँ आइब, अब देखी त हमार का कइले हैं ये। जतना डरानेन हम, वतना डरानेन, अब हम डराए वाली नाई हन। तू का करे डराबो, तू का करे डराबो, तू तो हमार मर्द हुआ ना। अच्छा हिया भैया, रहाई दियो, झगड़ा का चाहे ना करो, हमार बच्चा, हमार जीव कच्चा हो जाता है। बहुत डराती हो, जानी थे सबका, जितना हम डराती हो, डराती हो, तो ये हमार झगड़ा का चाहे कइके ना बैठती हो घर मा सब है, जियब हराम कइके छोड़ दी हो हमार। मारे बल पर खाली जीता तो है बस, और कुछ करे धरे लायक नहीं है। एक ठो लाहे मुंदरी ना दवाई दीन मैं कि कभो दवाई दिए, मारा तो है खाली हमें बस। रुकी रहो, आई था भाई, कम काटन है। ये हमार बच्चा रहा जो ना झगड़ा का चाहे करो, हमार जीव कचा, हम घरा दुआरवा छोड़ के चली जाबे। का करे तो सब चला जाओ अम्मा, हम चला जाबे।